अरे मोरी माई हो, ई गर्मी त जान लइ ले। अरे भइया, अबहिन से तनी बिकट गर्मी होए लाग। देखत हा यार, घन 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 लू बहत बा सार। तब तो भाई मई जून में मनई क हालत खराब होइ जाए। अबहिं भाई यही निबिया के पेड़वा के तरा बैठन, तो जाए थोड़ी सुकून मिला। अरे मोरी मैया हो, देखत हा भइया, एतना तगड़ घाम बा। यही घामे में जे भइया एक्को मिनट के ताईं खड़ा होइ जाए, तो जान ले भाई चड्ढी वड्ढी सब भीजी जाते पसीना से। हाय रे गर्मी, हाय रे दयू, का होए भगवान, कैसे मनई रहिहैं यही गर्मी में। जो यही तरह गर्मी रहे भइया अबकी तो हमरे गाँव के कुल बुढ़वा बुढ़िया अबकी सफा होइ जइहैं। अरे जीजा, तू हियाँ बैठा है? अरे सढ़वाइन, तू कहाँ यही घामा में सैर सपाटा मारत अहा? देखत अहा यही मेर के लू चलत बा। यही घामे में ज्यादा बहिरे वहिरे ना निकरा, वही घरे में रहा करा, नाहीं त लाग जाए लू और पकड़ ले कालरा तो भगबू बैठ के। अरे जीजा, का करबै करी, घरो में रहाइस नाय होती, घर में बहुत उमस होती बा। का जनी का होइया बा अबकी, एतना बिकट गर्मी तो हम कब्बो नाय देखे रहेन अपने जिंदगी में। अरे सढ़वाइन, तू का, हमहिन एतना बड़ा होइ गएन, लेकिन अपने जिंदगी में कब्बो एतनी गर्मी नहीं देखे रहेन। आपो सब भइया सावधान रहा भइया, यह गर्मी में अपने लड़िका बच्चा का ज्यादा बहिरे निकरै ना दिहा। हाँ। ए जीजा। अरे का वा जीजा जीजा लगाए हा, जाती ना घरे में बैठा। अरे जीजा, बहुत तेज गर्मी लागत बा, हमें ठंडा पिए के मन करत बा। ए जीजा, ठंडा मंगाए दिया, पियाए दिया। अरे कस ठंडा ठंडी? अरे सढ़वाइन, ठंडा ठंडी बस नाम क आ, एका सब पिए से और बीमारी फैलात है। जीजा, बहाना ना बनावा, बहुत दिन बाद कहत है तुमसे कुछ पियावे का। महीना न हुए वाला बा, तुमसे कुछ खाए पिए का कहे नाय। अरे सढ़वाइन, तू तो झूठे छोट भरे बातें मुँह बनाए लिया थियो। अच्छा बतावा, कै रुपया मिला था ठंडवा? जीजा, 2 लीटर वाला मंगाई लिया, 90 रुपया के मिला था, 90 रुपया के। 2 लीटर में अपने दू जने आराम से पी लिया जाए। ए जीजा, वैसे 10 रुपया के नमकीनो मंगा लिया जाना। हाँ, ठंडा नमकीन पिए में बहुत मजा आए, पूरे कहत है। पूरा हो सढ़वाइन? हाँ जीजा, हाँ, बहुत मजा आए पूरे। अच्छा, वो चुलबुला क माई कहाँ बा? चुलबुला क माई? दीदी तो घर आईनी। हाँ, ठीक है, हम दिया थे पैसा, जाए के 2 लीटर वाला ठंडा लेके आवा, ठीक है? लेकिन सढ़वाइन, मोटकी से ई कुल बतायू ना, ना जो आइ जाए मोटकी ना, तो 2 लीटर अकेले उ गटक जाए। हाँ, हाँ, ठीक बा जीजा, हम केहू से ना बताउब। लावा जीजा, लावा पैसा दिया, हम जाई ले ठंडा नमकीनिया। हाँ, रह जा, दिया थे, दिया थे। कहाँ गए 100 वाली नोटिया? हाँ, ई लिया, 100 रुपया लिया, जा फट दही 2 लीटर वाला ठंडा और 10 रुपया की नमकीन लेके आ, फट दही लेके आओ जल्दी। हाँ, लावा जीजा, लावा जल्दी। अरे, ई तो कड़ी कड़ी नोट निकाला जीजा। अरे सढ़वाइन, काल्हि बैंकवा से निकलवाए ही नोटिया। अच्छा, देर ना करा हो सढ़वाइन, जा जल्दी जा, लेके आओ ठंडवा। हाँ, हाँ, जीजा, बस 5 मिनट में लेके आई हन। अरे आज पीबै ठंडा औ खाबै दुई ठी बंडा, तब्बै भागे ई गरमिया हो, तब्बै भागे ना। लिया जीजा, लिया, लिया ठंडा। अरे सढ़वाइन, बहुत तेज लाए हो तू तो। दू बोतल ले आयु का? हाँ जीजा, दू बोतल। 2 लीटर वाला नाहीं रहा तो 1-1 लीटर वाला दू बोतल ले आई। लिया, एक ठी तू पिया, एक ठी हम। हाँ, लावा, लावा, एक बोतल दिया हमें, एक बोतल तू लिया। और फटाफट पी लिया, नाहीं तो मोटकी आइ जाए तो गड़बड़ होइ जाए मामला सब। हाँ, लिया जीजा, लिया, पकड़ा। आहा, मजा आइ जात बा सढ़वाइन, का गजब का ठंडा। आहा। अरे जीजा, ई कोको कोला है, कोको कोला। अब्बे गर्मी वर्मी सब गायब होइ जाए। आहा, मजा आ जात बा। अरे बहिनी, ए बहिनी, कहाँ चली गए हमार बहिनी? अरे मोरी माई, ई का करत हा तोरे दुइनो जनी? अरे मोरी माई, दीदी आ गई का? अरे चुलबुला क माई, बस यहीं छहात रहेन हमरे सब। कहाँ तहा दुइनो जने बैठ के हियाँ? हम हुआँ घरे में अकेले मरत हई, काम करत हई, बर्तन माजत हई, धोत हई, खाना बनावत हई। अहिया देखा इनके दुइनो जने का, आइ के पेड़ के तरे बैठ के ठंडा गाँठत है, कोको कोला पियत है। का हम मनई ना होई? हमरे ताई ना ले पा ठंडा? अरे चुलबुला क माई, पैसवा ना रहा रे ज्यादा। नहीं सढ़वाइन कहिन कि हमें ठंडा पिए के मन करत बा। तो उहे हम कहन, "जा ले आवा 1 लीटर।" तो ये कहिन कि 1 लीटर में का होए, 2 लीटर सस्ता पड़े। तो हम कहन, "जा 2 लीटर ले आवा।" 100 रुपया रहा, वह दे दिहन। अच्छा, 100 रुपया के ठंडा पिए के ताई तोहरे लगे पैसा रहत है। चुलबुला के माई, ज्यादा बोल बाल ना, ले हमरे मा आधा बचा बा, ले पी ले तहूँ। हाँ, पी लिया दीदी, पी लिया आधा। अरे बहुत मस्त बा कोको कोला। अच्छा लावा, लावा, लावा देखी तो कितना मस्त बा। अरे दीदी, आराम से पिया, आराम से। अरे बहुत नीक लागत बा रे ठंडा। हाँ, हाँ, मजा आई गे, मजा। ए बनवारी। कैसे हो बुढ़ऊ, तू का मार चौड़ियात हा? बनवारी, जौन हमार वही दिन पैसा लेहे रहा, वका दिया हमार, वापस करा। मैं काम है बहुत जरूरी, लावा हमार पैसा दिया। कैसा पैसा? हम तुमसे कब पैसा लेहे रहन? अरे, वही दिन ना बजरिया में जौन लेहे रहा उधार 5 रुपया, चटवा खाए ताए कहे रहा कि बिहान दई दियब। अबहीं तक तोहार बिहान नाय भा, एक हफ्ता हुए वाला बा। हाँ, अच्छा, अच्छा, ऊ चटवा वाला 5 रुपया? हाँ, वह 5 रुपया वाला लौटावा हमार। अरे मोरी माई, उधार ले ले तू चाट खात है। अरे मटका, हम रोजे चाट नाई खाइत। एक दिन वही खवास लाग रही चटकोर थोरिक, तो इन्हीं बुढ़ऊ के लगे से पैसा लेहे रहन 5 रुपया। अरे छेदी काका, अबहीं हमरे लगे एक्को पैसा नाई ना हो, जुगाड़ होइ जाए तो दे दिया तुमका अगले साल तक। अरे बनवरिया, अगले साल, अगले साल हम नाई जानित, हमें तुरंत पैसा चाही। अगले साल सरऊ देइहैं पैसा हमार, पता ना अगले साल तक हम जिंदा रही कि ना रही। हमें हमार पैसा ही लागे चाही तो चाही। ए सारे बुढ़ऊ, जब कहत हई हमरे लगे अबे पैसा नाई ना, तो कहाँ से दे देई? अच्छा, ठंडा पिए के ताए, कोको कोला पिए के ताए, नमकीन खाए के ताए, सारे एकरी ताए पैसा बा तोहरे लगे। और जब हमार पैसा मांगत हई तो सारे कहता पैसा नाई ना। लाओ बनवरिया, सारे हमार पैसा निकार 5 रुपया। कहत हई सारे बुढ़ऊ ज्यादा चौड़िया ना हमसे, 5 रुपया दे दे हैं उधार सरऊ, जैसे पूरा इनके हम जायदादिये ले ले हई। अबहीं हमरे लगे पैसा वैसा नाई ना, अगले साल तक होइ जाए तो दे दे तुहे। मैं यही लागे पैसा चाही बस, और हम कुछ नाई जानी। ओ तोरी बुढ़ावा का ऐसी तैसी, ना दियब सारे पैसा तोर, का करबी? एक्को रुपया ना दियब सारे। हम तो ऐसे पैसा ले रहे ने के कौनो सबूतो नाई ना। सारे के कहे कि तै हमें पैसा दे रहे। हम कहब, हम हई सबूत। हमरे सामने छेदी काका तुहे पैसा दे रहे 5 रुपया। हाँ, आ गए बे सुखवा, देखत है बे सुखवा, ई सार बनवरिया हमें चूतिया बनावत बा, कहत बा सार पैसवे नहीं दे रहे हैं हम। कहत है बनवारी भैया, सीधे साधे लौटाए दिए छेदी काका के पैसवा, नाहीं त हमरे सब जाब FIR करवाउब तोहरे नाव। अरे सारे तोहन पगलाए गा हा का? 5 रुपया के ताई सारे FIR करवाउबा? हाँ, करवाउब FIR, FIR करवाउब, सारे तहका भेजब जेल, जेल के सारे चक्की पिसवाउब। 5 रुपया के सारे मामूली समझे हा तू? 5 रुपया हमरे सबकी ताई 5 लाख के बराबर बा। हो तोरी ऐसी तैसी, सारे जब तक बोलत ना यही मूड़े चढ़ा जाता है। सारे हमार नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े, केहू डराइत ना है हम। का चवन्नी सारे हम ना देबै, जा। आ सारे जौन करे खोए कइ लिया। कहत है बनवारी दे दिया हमार पैसा सीधे साधे, ना सही होए ना। सही हुए चाहे गलत, सारे ना दिया, एक्को रुपया ना दिया तहिका। ज्यादा बोलबा अब्बे उठाउब लाठी सारे, ही मार मार गिरा देब दुनो जने के। चुलबुला के माई, दो लठिया ले आ तो। बनवारी भैया, ई सही नाय करत अहा तू। गरीब दुखिया मनई के सतावत अहा, भगवान तुहे माफ न करिहैं। ले चुलबुला के बप्पा, ले लठिया। अरे छेदी काका, ई तो मोटकी फुरई लठिया ले आए हो। और का सारे, तोहरे सब का जाना कि हम ऐसे हवा में बात करत हई। कहत हई निकल लिया कर लेम हियाँ से अब। आज लाठी अब्बे हम उठाए लियब ना तो फिर बचबा ना दुनो जने। बनवरिया ते सही नाय करत है। सारे हमार सराप लाग जाए तो सारे बर्बाद हो जाबी तै। अरे बुढ़ऊ, शराब दिया चाहे दारू दिया, सब हम पी लियब। अरे सुखवा, अब का करा जाए बे, ई सब बनवरिया सार दबंगई करत बा। कहत है बनवारी बेटवा दे दिया पैसवा, नहीं तो भगवान माफ ना करिहैं तुहें, ऊपर वाले सब देखत हैं। ऊपर वाले देखें चाहे नीचे वाले देखें, बनवारी केहू डराते नाय। हैं? ई का सनसनात बा? अरे मोरी माई हो, ई तो बहुत भयंकर बवंडर आवत बा रे। ए मोरी माई हो, बचावा, आग लगा हो, बाबा वाले। भले सारे मरा, अब केहू ना बचाए तुम्हें। अरे मोरी माई हो, बचावा, आग लगा हो, बाबा वाले। छेदी काका अब ना अइहैं बचावै, लाठी लाए रही मोटका है, हमरे सबका मरुआवे ताई, मरा वहीं सब जन। ए सुखा, ए छेदी काका बचावा हो। अरे मोरे भैया हो, अरे छेदी काका बचावा हो। बचा ले छेदी काका, सुखे बेटा बचा ला। अरे छेदी काका तोहर 5 रुपया दे दिया भाब, 5 का 500 दे दिया तुम्हें। अरे भगवान तहिका सजा दिया ताहे, मरा वहीं सारे, हमरे सब ना बचावा जाए। अरे छेदी काका चला भागा राजू, नहीं तो अपने सबका उड़ाए ले जाए बवंडरवा। देखा कहा, बहुत भयंकर बवंडर आए बा। हाँ चल भाग बेटवा, चल अपने सब भाग चली।